अरे ओ रूपा बिटिया, रूपा बिटिया, लाओ तू बिटिया, एक गिलास पनिया दे दिया तू, पी ली त जाइत वही लागे। जाइत बिटिया, टहलिया करित कौनो। बड़ी टहलिया है आज तो। दुअरवो लीपे के बा, रइया फैलावे के बा। जरि जा हमार तो आज तबियतिया नाहीं ठीक बिटिया। का जानी के ससुइया फूलती है आज। का जानी का होइ गा बा हमें। अरे रे दैया। का बा अम्मा, का बा गोहार लगाए रहत हू? कौनो टहल करत रही, मात गोहार लगा दे चिल्लाए चिल्लाए के। बताओ का है? गुस्सा लागत है। एक तो इनके घरे न जाई कतई टहल है, एक बार जा चुकत नहीं, और दूसरे मने चिल्ला चिल्ला गोहार लगा दे। इनके घरे कुहा निहा दिया, घर दुआर भौजी के ननदी के लबलब, त ननदी के लबलब रहे। सारी टहल हम करी, घर दुआर उनका तीन जनी के, तीन जनी चला खाए, चला चला घूमे। हम इनका तो बोले जानत हू, अब भाई पतोहन का तो कुछ कह ना सकतू, चिल्लात हू बस। अरे तो बिटिया काहे केतना टहलिया करतिया है, ना करा, ना कर पावतिया त ना करा, परी रह दिया। का करी, आखिर हमरा तबियतिया खराब है, देखतिया है, ससुइया फूलतिया है, का जानी काहे का। अब भाई फरुआर लीपे के बाय, ओका लीपे के बाय, राई फैलावे के बाय। हरे राम हो, काव करी, काव ना करी हम। और तू अलगे गुस्सा आती है बच्ची, लो तू एक गिलास पानी पिया दे तू, मना कहा था नहीं तो जाइत हम, जाइत गोबर धर के आई, दुई बाल्टी पानी भर के आई है, चल तो का लीपी दे। अरे दैया रे। अरे तो का करी, का करी ना करी तो, ऐसे में पड़ा रहा थी कुल भन भनाए माछी कुछी, ऐसे नीक लागे देखे में, बतावतिया ना करा, ना करा। बैठे बैठे तू हुकुम डोलाए रहबू, अपने पतोहियन का ना कर पउबू। करब घर लुटनो, तू ना करबू त का हम करबे? सब तो तू लूटती है, चीज आए, गहना आए, रुपया आए, पैसा आए, सब तो तू लूटती है, बड़े जने से लूटती है, मनसेधुअन से हमारे सबके लूटती है, खूब पैसा आए, कौड़ी आए, जौन मन कहता तौन भैया ले आयो, भैया ले आयो, बाल खींच काट देंगे, अब मंगा ली है ये चीजें भैया मैं ताही, तो फिर लिया करा, का हो केहू दूसर करे? तू ना करबू तो नौकरानी बन के रहा आई है, का दिक्कत है? अब्बा देखा खाना बनावा, आज फिर खा ले चोराई मुँह बड़की दीदी हरे। अच्छा गुस्साने रहबू, पनिया लउबो करबू। अरे बिटिया पनिया लावत हो तो लाओ, पी ली नहीं जाई हम। जाई तू गुस्सान बैठा अपन, अबर काव करी? है नहीं तो, तोहर गुस्सा में देखे हमरे बुखार धरता है। अतरे जोर गुस्सा के लाल पियर भई गए, काव करी? चला फिर हमही माजी सैती बनाई खवाई और काव करबे। ना जाई, ओकर रइया पीठ एक फैलाई। चली घर एक टहलिया करी। तू अपन जा, जहाँ जात हुआ जा घूमा, आई बाटू हुआ से। लमरदारिन बन के सब जनी। उनका सब करे मन का कुछ करे, तोहरा नहीं मन का कुछ करे का। नहीं, हम ना करता ही, का पतोहिया करती है ना? सारी टहल हम करता ही, बनाऊ बा, खवाऊ बा, माजब सैतब, धरब उठाऊ, बनाऊ पछोरब सब, जब से आए, आज 8-10 रोज होइगा, तब से सारी टहल हम ही देखी है। अब तीन जनी खाए लगे सोई है, चरा चराए। तरे हमका चिल्लाती है, कहते का करती है? हम कुछ करते ना बहनी, इनका दशा देखो, यही तो महतारी यही। बिटियन का करबो करो, ऊपर से चूतिया बनाई दिए, कुछ करबो नहीं करती। ते जाना महतारी बिटिया लड़ती हैं, का लागत है। चल, चल चटकीलिया, थोड़ के चून ताक धर दे बस, यहाँ चल दे। हफ्ता भरे में ऐसे पहुँच जावा करी बस। इनके माई बिटिया के झगड़ा थोड़ थोड़ लगा देवा करी। कहूँ उनसे बड़की जिज्जी से, तो कहूँ इनसे चून ताक धर दी, चल दी यहाँ से। ए, नहीं तो एक दिन आई रहे तो बड़की जिज्जी के लड़ा गए रहने, अब की बूढ़ा का उनकी बिटिया का। हैं, बहुत सब जनी हमरे घर के मजा लेहे हैं। अब समय आई बा, बिना मजा लेहे छोड़ब ना। घबरान काहे बाटू तू सब जनी? अरे अम्मा, गोड़ धरी, भले रहियो। खुश रहा चटकीला बहिनी, जिया बना नीके रहा, सदा सुहागन रहा। हे अम्मा, हे अम्मा, काहे रूपा बच्ची इतना गुस्सानी है, हैं? का बात है? अब तोहरो चेहरवा देखी ता दुखी दुखी लागत आ, खुशी ना महतारी बिटिया का है? कौनो बात होइगे का? बड़की जिज्जी हरे झगड़ा वगड़ा कैले है बाटी तुमसे? आय अम्मा। आई गई, आई गई चटकीलियो भतार काटो। ये झगड़ा जहाँ रहिए तहाँ लगाए रहिए। इनके पेटे पानी ना पचत। भतार काटो के। ये हरदम झगड़ा लगाए रहती। आई गई। अब उनका उनसे मिल गई है, उनका उनसे मिल गई है। हमारे उनसे मिल गई है, इनके वाली हमसे सबसे मिल गई है। बस चल रही है हुआँ से। का करे के बा इनका? सब एक थरिया खाना हजम हो जाए, लेकिन बात ना हजम होए चटकीलिया भतार काटी के। अरे डाइन मेहरारू बाई। अरे चटकीला बहिनी, काव कही, काहे ताए गुस्सानी है? जेहिन का बच्ची टहलिया परे, जेहिन का बहिनी टहलिया परे करे का, वही गुस्सा है, वही हमका नकुना गुस्सा दिखाए। अब बुढ़ाई गएन, हमसे सपरत ना है, सब ही चाही जौन कहि लिए बहिनी, काव करी, काव न करी। एक तो ये तीन ठोर पतुआ हमार बहुत जीव बिया देती हैं। ये हम इनसे और परेशान यही, ये नहीं कि परसन ताप में, ये झुरानी है, वो झुरानी है, वो इनके परसन ताप में, ये उनके परसन ताप में। हम काव करी, काव न करी। अब बेटौनू हमरे रोक देहे हैं, रूपा बहिनी जायु ना बही, अब तो जायु, नहीं तो हम इनका पठा दी तो अपने घरे दुआरे जाती। अपन रह जाती, हमार न हमें बनावे का, न हमें खवावे का। हम जैसे अही, ऐसे बहिनी ठीक है, मर्जी जाई, छुट्टी मिल जात है। हाँ, नहीं तो बिटिया बेटा के बोली सुने से छुट्टी मिल जात है। हाँ, हमार मौत न होए, बर जाए कि मौत होइ जाए भगवान। निके निके के बलइहैं, लेकिन हमका ना बलइहैं, बलाइ लिहैं हमहू का, चली जाई भगवान के लगे। हाँ, नहीं तो। ये का होता है रे दखिनही, का सुनत यहाँ से, हैं? का सुनत यहाँ? भतार काटन के हुआँ लखत है पानी लेके आई, जल्दी जल्दी खाई। ये बैठी है बकवास सुने इनके। तू जहाँ जात हो ना, वहीं टिक जात। अरे तो बड़की जिज्जी का पूछत यहाँ, सुन लिया का हुअत है कनवा पारी की। का हमसे पूछत यहाँ? जा बड़की जिज्जी, तो खाइन खाए लागे है। आ चटकीलिया आई है भतार काटा। मैं देखा अब हमें तोहरे सब तीन जने के बारे में काव काव मीढ़त ही बूढ़ा से। काव भड़कावत ही, काव लड़ावत ही, तो कैसे जात ही। पहले उनके सुना तो खा, तो खाइन खाए लाग रहा बड़की जिज्जी, का करी हम? हे अम्मा, हे अम्मा, यस काहे कहतिया? काहे के तहार मौत होइ जा? काहे के मर जाबू भाई? अतरी बढ़िया बाटू, अतरा नीक मनई तू। हम कही त अगर तू कुछ होइ जाए तुम्हें तो कहाँ मिलबू तू? हमें सबका बतावा, बतावा। यस तो भगवान दुश्मने को न करे, जस तू सोचती हो। और उनका तीनों जने खुदे चाही, एक ठोर हमारे ननदिया है, और किंचवा का सुपास दे दी, हुआँ ससुरे में तो करबे करे, नैहरे में आवे करे, नैहरे में तीनों जने जौन खाए लिया थी, सोवा थी, उनका करे के ना चाही, करे तो चाहबे करी। अपन यहू बेचारो उबिया जात है, अकेले करत ही, जब से फूली है, तब से कुछ करती न हुई है अम्मा। अरे, अरे चटकीला बहिनी, अरे चटकीला बहिनी, का वो तीन जने सोची हैं, वो तो भतार काटी ना वो चाहती हैं, वो तो चाहती हैं कि हमार बिटियावा सब टहलिया कैलिए हम छुट्टी पाए रही, छुट्टी पाए रही, हमें कुछ करे के न पड़े। अरे बहिनी, काल हमारे भैया फोन आइगा बड़का ना जाने, उन्हीं से लागन बतलाए, हमार बिटिया खाना ऐसे बना के धरी सी, और ये तीन जने चोरा के खाए ली खाना, हमार दुइ ठी नात नातिन ना पाए खाए का। सारा दिन वैसे हम दो जनी महतारी बिटिया उपास रह गए, हमार नातिन, हमार नाती ती दुइनो उपास रह गए। गए दुइ पैकेट बिस्कुट लाए, तो वही पानी में भिया भिया हमार बिटिया खवाई से बने लड़कन का, तो जाके वो सब छुपानी नहीं, रोत रही बहिनी। 3 बजे वह खिचड़ी डाइन, उर्दे के पातर पातर तो वही खाइन। का करी? अरे यस, का यस लइके आई खनवा, सब खनवा उठाए लाई भतरा काटिन। अरे बहिनी चटकीला, यक्का रोटी ना छोड़ी, आधा खाई, आधा बहाई, आधा छितराई, यस डाइन पतुआ मिल गए बाटी हमका, हम का करी? अहि रे दैया। अरे चटकीला भौजी, जनतू ना तू, अपने पतोहियन का दुलार कर रही बाटी, उनका तो बोल सकती ना, डरात चटकीला भौजी। हमार तो ये मन का झटिया उठा उठा के यहीं दी पटक। मोला का करी, हमार तो 4 दिन रह गया भौजी, और जब चली, नहीं तो हम सुधार दी तक एक जनी का। यस हमका परेशान के बाटी जब से आइन भौजी, सारी टहलिया हमारे ऊपर पड़ गए बा। अरे हमार माई जौन है, ये हमका और एक नहीं, एक नहीं कढ़ाइन रहती बहिनी, का करी? ये और हमका परेशान कर देती हैं। हमार तो ये मन का हम जाई चली जाई बिहान अपने घरे, हम बहुत उबिया जाता है टहलन से, है नहीं तो। भले बा, भले बा, घर लुटाना और तू करो, तू बहुत बढ़िया करती है, करो, तुम्हें चाही करेगा। अरे सब तोहार है, घर दुआर तोहार है, मलकाना तोहार चलता है, तो का हम सब ही करब? तू ही तो करबू, लेके तो तुम्हें बा थकवा, थकवा तो तू लेती है, तो करे के है, हम करब। और जौन ये चटकीला भतार काटा हुई है, इनसे तो निपटब बिहान। काहे घबरानी है, इनसे निपटब बिहान। लेकिन तोहार दुई जनी का गुस्सा नोक झोंक देख के हमें बड़ी मजा आवती है। बूढ़ा नंदियो, तू दुई जनी बहुत अच्छा काम करती है हमारी ताई। अरे, हमारे सबकी दादा अकेले रहे, बहुत खुशी मिलत रही। हमरे अक्किन ठवा नंदी है, मुला अक्किन ठवा रहू तू, तू बड़ी नागिन रहू, डस लेत रहू, पानी ना मांगत रही। घुन घुन सांप या हो बहिनी तू, तू अपनी जाति पर गोड़े कुल्हारी मारे हो, गोड़े में, नहीं तो तोका हाथे पे लेहे रहित हो नंदियो। तो जवन तोहार सहूर है ना, ई सहुरवा तोहार सब करावत है, हम सब ही ना कराइत है तुसे टहलिया। कहा यह सहुरवा करावत है। अच्छा हे अम्मा, जानू, इतना गुस्सा ना भाई, महतारी बिटिया, हम तो भाई दू जनी वाली करते हैं, एक जनी नहीं करते हैं। भाई तोरे पतोहन मत लगा है ये बात। अब इतनी दूर से बेचारी आई, 4 दिन की ताही सुपास पाई जाए, मुला तू ही अक्सर टहलिन हुक कराई जाती है, तो का करे बेचारी, गुस्सा आई जात है। अब गुस्सा ना बहिन बिटिया ही, 4 दिन रही चली जाई है, जानी अम्मा, ऐसा ना करा। नहीं नंदिया को चली जा, लेके अपने घर पकड़ ले जा, जान गई नहीं। जैसे चाठी लड़का हमार खाता है, बनाए खाए तो ऐसे नोक लेके चली जाब। हाँ, एक जान लिहू, सब जनी हरदम हमारी नंदी का धैर्य उठाए रही है बड़े हुआ से। जैसे हमारे नंद वैसे यहू नंदी नहीं हमार, है नहीं तो। अरे दुलहिन, अरे दुलहिन, तू ही तो यकिया हमार दुख समझत हो, और हमार दुख केहू समझत ना है। का करी, उहे तो उनका तीनों माई के समझाई थी, वही तो गुस्सा रही, बोलत रही ना, वो तीनों जनी और फूली हैं, मरती हैं, बरी हैं। हमारी बिटिया के देख के जलत ही बहिनी भाई, ऐसे हमारे घरे नहीं ना तो झगड़ा फैली बा। एक ठी जौन धोती लाग दे देन, वह जौन रुपया दे देन, 2-4 हजार, वही तो बरती हैं तीनों जनी। अरे राम, ये हमार सांस फूलत है एक तो बहिनी आज कि हम का बताई। का जानी का होई गवा। ये ससुइया ये खूब फूलत ही है, कुछ कराइन का ना मन कहता है, मन कहता है आँखिया मूंद ली, चुपे पहुँच जाई। बस हमार जियरा आज गाढ़े में बाय। अरे अम्मा, उनका तीनों जनी के मिली मारी है, वह तीनों जनी ना, अरे एक दिन हमसे मिली रही ही, तो का कहत रही जानती है अम्मा? कहती हैं, अरे नंदियो जौन यहाँ घर लूटा ना वही, ये हमार घर लूटे आई हैं। यही देलिया के बारे में हमसे कहत रही कि अरे हमार बूढ़ा अपनी बिटिया के ताईं हेका देती हैं, हमें अपनी बिटिया को का देती हैं। अरे बहिनी, ये सब बतावत रही हैं, बहुत गरियाई ही, बहुत गरियाई ही बच्ची का। जौन बड़कई जेठनिया है, बड़की जिज्जी, वही गरियाई ही अम्मा, इनका नंदियो का हमरे, ये वही गरियाई ही। और तो हमारी जान दुनिया से कमै गरियावत ही, लेकिन वह ज्यादा गरियावत ही अम्मा, इनका बच्ची का। बहुत हरामी है भाई, तीनों यक्कै खानी है। उनका तीन जनी तो बात ही ना करा हमसे, और तोसे हम का बताई। अरे बहिनी चटकीला, उहे तो बतिया कही तबे से तो बरी नहीं है। उहे देख ली सामानवा ला के अपनी बिटिया के दे देन, वही ता बरी है, वही ता बरी है भाई। घबरान काहे बाटी उनका तो हम इस बाहरी भुईं बैठा दिया, वही का जानिए ज्यादा करिए। सारी जगहिया जमीनिया जतनी बा अपनी बिटिया के नौना लिख दिया, छुट्टी पा जइहैं, चलिए मौज मस्ती रही है। अरे अम्मा, लिख दिया वो तबे सही रही है, नहीं बच्ची के नौना लिख दिया, छुट्टी पाई जाए। बहुत जोर चली है, उधर हरी बारी उलरत है, कुदराती है ना खाए खाए, तो कुदरई है तीनों जनी, बहुत बरी है जौन, है नहीं तो। अरे हे चटकीलिया भातार काटी, अरे तही लिखा ले, तही लिखा ले भातार काटी, का करे कौन के नौना लिख दई है, तही लिखा ले। अरे चुंगुलही के भला करा नहीं के, चुंगुलहा चुआ चटकीला भतार काटा नहीं के। ये आई है चुंगली करे, हमार वनसे, वनके हमसे इहे करी है। अरे हे बड़की जीजी, देखा ता, देखा ता चटकीलिया भतार काटी का कहती है। बुढ़िया का ये सिखावत है, ये सिखावत है। आपन वाली वनसे बताए, वनके वाली अपन सबसे बताए। इतनी डाइन मेहरारू बाई, ये बहुत चुंगुलही मेहरारू बाई, इस तो मेहरारू नहीं देखे ही हम। ऐसा डाइनी है। अरे बड़की जिज्जी, अरे ई चटकिलिया, यहरी का वहरी, वहरी का यहरी, करम तो तेज है ये बात है। यही तो आठे दसे पहुँची रहा था बस, थोड़ के लगा दिया था चून ताक, लुतरी, वही तन तो बढ़िया हो जात है। सही डाइन मेहरारू बाय, सही बड़की जिज्जी, अस तो माने हम कहूँ देखे ना पाई जिंदगी में।